काका, काका, ये देखा सार, ये आई वाला रबड़। अरे सार, पिए हो यार, छोड़ा है का? कहाँ जाता है यार? हट बे! काका, ई तो सार शराब पिए बा। कहा से माने नाहीं? अते के सारे साइकिल ले चल बेच ले यार। नाही यार, साइकिलियो के लिए जिन बेचा रहा दिया। समझा? अब वहीं जान ले एकदम स्वर्गवास करत है। नहीं, सब जिंदगी मौज कर। एकदम जान ले जिंदगी का ऐश लूटत है इनका। अब वहीं घर दुआर कौनो मतलब जानता हो? अब वहीं इनके मुँह पर अगर कुकुर मूत के चला जाए, इनका पता ना लागे। का पता चले? हैं? नहीं यार, तू इतना सभ्य जी ना जाए, कुकुर सारे मूत देइहैं। ए, चिंटुआ के माई, देख तुम्हारे के आए मेरे। देखे? देख लिया ना? कहा था साइकिल ले चलता, बेच ले 200-400 में। जाए दे भाई, दूसर के वैसे उठा ले गया, बेच ले, जानता। जाए दे भाई, इनके जान चारों ओर स्वर्ग में आए। जान ला भाई, इनके आगे पीछे जान उर्वशी हरे नृत्य करती है। इनका कौनो गमी गम ना आया है। हाँ, दुआ सब देखा था, चिंटू के माई बोलावत है। अब पी के उल्टा हाँ चली खेते में। मूत के आसार का, हमका लगा हजू मार के देखा था, माछी लागत है, अच्छा, धीरे धीरे। चला, सारे पी लेंगे इतना। बाबा, पी लेंगे इतना, होश ही नहीं। या, तोहरे में कुकुर मूत के और पता न लागे तोहका।